अरे बाप रे बाप, फिर रजइया हींच लिहिस मोटकी। एक तो तनी भर रजाई लइके सूतित बाटे, उहू म दुर्दशा करे ही मोटकी। मना कहत एक एड़ मारी और जाए गिरे बेड़क तरा मोटकी, गदहिया भैंसिया। रुक जाओ, हम तुहे नाहीं ओढ़े दियब, रुक जाओ। ई का दहिजरा क पुतवा, बार बार रजइया गद्दवा काहे हींचे ले रे? तुहर बस चले ना, त इहे रजइया गद्दवा जिंदगी भर चलइबे। आ ई नाई सोचते कि लाओ एक ठो रजाई गद्दा भराई ली। अरे मरे लगबे तब्बो इहे लइके जाबे रे दहिजरा क पुतवा, कउनो करम लायक नाई है ते। हैं? 10 साल से इहे गद्दा देखित बाटे, दूसर कउनो आँखी देखे क बदा नाई भाई। तू ओढ़ो अबकी, गद्दा ओढ़ो, रुक जा, रुक जा, ओढ़ाइत है तुहे गद्दा। अरे बाप, इतना तेज ठंडी लागत है। अरे ये हथिया बहुत कचुआ ही, दिन का ना जिए दियत, न रात के जिए दियत दादा। अरे दादा, ठंडी लागत है, एक तो पातर दूबर शरीर बाटे और ठंडी लागत है। अरे मोटकी कुल लइके ओढ़ के सूतत ही, बाप रे बाप। अरे तो आज इनका हम भदरा उतार लिया मोटका का, जौन बार बार रजइया गद्दवा हींचे डारा थी, अकेले सिर्फ सूती हैं लइके। रुक जा, बताइत है। मने ते आज काव चाहत है, बता पहिले, काव चाहत है? लागत है कुछ पवैया है आज ते। एक तो वैसे हमार इतना कमजोर शरीर बाटे, लेकिन ई बहनोरिया दहिजरा क पूत हमरे बारे में सोचत नाई है। हमार गोड़ वोड़ एकदम कांपत बाटे ठंडी के मारे, इतना हमार गोड़वा ओड़वा कुल ठरी गए हैं, लेकिन हमहू कम में नाई है। आज इन्हें हम बताइत है। बिना लात जूता पाए कहि दो कि तू सुधर जा, त तू सुधरे वाले में की नाई हो। रुक जा, तुहे बताइत है दहिजरा क पूत, रुक जाओ, बहुत कचुआए हो ना हम्मे, रुक जाओ। ले! आ, अरे हमारी मैया रे, टूटी गई हमारे कमरिया। और चाही? आ बेटा पे, आ, और दी, आ, रजाई लेबे, आधी रजाई, आ, गद्दा लेबे, आधी गद्दा, आ, आ, उठ के आ, आ। अरे बाप रे बाप, ई मोटकी हम्मे नाहीं जिए दियती, पुआर दिहिस नकुनवा कुनवा हमार, मुँह उहाँ पुआर के धई दिहिस मोटकी हथिया क नंदनवा। अरे गजानन ननवा मार दिहिस दादा, तूर दिहिस हथवा गोड़वा हमार। रुक जाओ, कमजोर बूझत हो तू बनवारी के, रुक जाओ, आइत है, रुक जाओ, बहुत कचुआयु ना, जब तक तुम्हें उपिछ नाई दियब अपना बल भर, मार नाई लियब, जियरा जुड़वाए नाई लियब, तब तक तुम्हें हम बक्सब नाई, जाने रहो, छोड़ब नाई तुम्हें, आइत है हम। तब आ, आ, उहे तो हम चाहित है, जीत पाइबे ते हमसे, आ, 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 मार के देख ते, ते मार के देख आज, आज तही रहबे कि तो आज हम ही रहब, आ, आ, फिर से लागत है ते पवैया है, आ, आ। तब ले! ले, ले, फिर मरबे हम्मे? अपने मर्दे के मुंह पर हाथ उठइबे? बता, बता, मर्दन के देवता समझे के चाही, हैं? रजाई का उन पे अपन जान निछावर करे चाही। आ तू मारेलू, लतियावेलू, हाथ गोड़ चलावेलू, हैं? मन बड़े दिखावे थी तू, रोज झरबा तू हमरे ऊपर। रुक जा, ले, ले, और ले, ले। फिर करबे, फिर बता, बता, रजाई हिजबे, गद्दा हिजबे, बता, बता, कमजोर समझे है ते हम्मे, बता, मर्दे के मरबे, बोल, मर्दे के मरबे, मर्दे के मरबे, देवता समझे के चाही, हमारे लिए हम जब देखो तब। अरे माफ कर दियो, बनवारी जी, हमें माफ कर दियो, हमसे बहुत बड़ी गलती हुई है। अरे मोरे मैया रे, अरे कौन हो रे, मर गया रे, दहिजरा क पूते था, बता रे, काटिन कुल कहाँ चली गई रे, ए पतोहिया, अरे बेटवा, उठ, सुन ले रे, तोर बपवा मार डारिस हम्मे। अरे पतोहिया, कहाँ है अपने ससुरा, बता, बता का, मारे था हम्मे, अबे ससुर जी नहीं है का बच्चा, ससुर अम्मा बताए, अरे बता, कौन है रे? घर में के कोनो दिखा? चाहे तू आज ब्रह्मा बना लियो, ता तुहें हम छोड़ब नाई, चाहे जौन होइ जाई, आज तो हम तुहें कूटी डालब बल भर, आज मार यस मार मारब, यस मार मारब, कि आज तहरे देहिम ना एक ठो लित्ती नाई बची। यस मार मारब तुहें आज, तहार आज कुल चर्बी ना झाड़ लिहन ना, त हमरहू नाम सेठ बनवारी नाई। रुक जाओ, ले आई त सोटा वसे मारी था, रुक जाओ। अरे बाप रे, सोटा लावे कहाँ से बढ़िया, भाग ले, भाग ले, कोनो कमरा में पल्ला ले दे ले दादा, ये मार डारी आज हम्मे, गुस्सान बा बहुत तेज। कहाँ भाग गए, कहाँ भाग गए? निकर, निकर, कहाँ है ते? निकर, निकर मटकी, आज तोका छोड़ब नाई। आज ही डंडा से मारे चली तोरे ऊपर। निकर, निकर, कहाँ है? निकर। आज जो मिल जाती मटकी ना, तो आज हमरे हाथे खून जाती अच्छे खूब। आज उनका लिखा बदा रहा, कहो तो भाग गई, ना तो आज यह सोटा उनके छपि जात पीठी पर। आज तो बल भर मारे लियतन, जियरा उरा कुछ जुरवाई लियतन। कहो किस्मत की भाग गई। हेलो भैया लोग, वीडियो जब पसंद आए हो तो शेयर जरूर कइ दियो अपने दोस्त यार में, और नए हो तो सब्सक्राइब कइ दियो और लाइक करो बिल्कुल ना भूलो। ठीक बा? ठीक है।